जिंदगी से यार बड़ी ऊब आवती है। जिंदगी से बड़ा कुछ बा नहीं। यार बा बहुत है, पावे वाला चाहे कहे कि ना बाटे। कह ले बिस्कुट खा ले। कौनो खुशी में भैया? अरे बस अइसने हम कहे बैठा ले, खा ले। ले भैया, ले खा। खा, खा। खा, डेरा ना, खा। का हो? तू तो कहे यार, हमार लड़को मुँहते बा बिस्कुटवा में। देखा था ऐसे खा लेता। हाँ? घूरे जात हा। अरे भैया। तू क्या खा? पेट भरा है। भैया का बा? खा, मत खा रे, मेरा दिमाग ना खराब करा करा। पूरा मन खराब कर देता तू सुबह। लइया के मुतवा पिया दे गिलासे में। अरे मुतवा का पिया दी? तो का ये सब मिला रहन खिया बरे? खा लेता यार भैया, बस लड़को तो मुँह पे सब क्या, मैं खा के मार, खा ले, खा, खा ले, करके। दिमाग ना खराब करा, नहा धो के पूजा पाठ करके निकरा है, आ ये तू मुतनौरी के हमका बिस्कुट लइया खियावे। लड़किया के मुँह बहुत शुभ होत भैया, बहुत शुभ होत है, खा ले। तो पी लेवा करा गिलास में रोप के, दिमाग खराब करे यहाँ। हियाँ हम सबको आए शांति मार के, हियाँ साले के शांति मनावा बिना हम अच्छा लागत है, हियाँ एक मुतनौरी बिस्कुट लइया खियावत है। हम कहे बैठा बस शांति मार के खा ले। अम्मा खाना बन गए? हम बनाइए। तब बनाओ खाना ना फिर। हमारे हिम्मत ही ना बने। खाना कब बने फिर अम्मा? अपन बनाए। भूख लग बने, हम खाब हम। बनाओ खाओ। का बने खाई? बना दे दादी से, मैं खाने खाब हम। हमारे भूख ना है, हमार तबीयत खराब। अरे मैं पानी धरा बात करके बना दे, करके जल्दी से खाना। बनाओ, अपन बनाओ खाओ। ला, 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 हमारे हिम्मत ना है। का बा, तू सब कुकुर कटाहुत करे आएंगे? खाना ना बन हमारे अबे खाना। घूम के लक लका के। मारे रे, हम घूमे ना गए रहे, हम गए रहे हुआँ खेते। हाँ। हुआँ छोटको कलोना में मार साँड़ पड़ा रहे न, बेहड़ा में। तू सही करवाया जिन कुछ घूमे ऐसे। अच्छा बतावा, का करी हम? वो तो कह के खा जा, हमार तबीयत खराब बा, हम ना खाई पा। कहो, तू घर रह के का करते रहा? अरे, कुछ खा ले फिर, तब दवाई खा फिर, तब तक बना फिर। कुछ एक दादी करा। तो का कहे रहे ना, चाय बनाए के माई के दे दिया, नाश्ता कर ले, ओकरे बाद दवाई दे दिया, खाए ले, तो ओकरे बाद फुर्सत पाया। तू यार सुबेरे से करत का, हमरे ना समझ में आवा। हम सोवत ही ना, हम खूब सोवत रहा, हम कुछ न करे हम। पानी पियावे का, हम जैसे घूमत ही हम, हमको से करो काम में ना होता हमका। अच्छा का भैया, तू का करे है? सुबेरे गोबर हम फेंके है, कोयर हम चलाए, गाय हम लगाए है, घरे माई खाते दो बाल्टी पानी हम भर के गए ही। कौन कमवा तू करे बचाई तो हमका बतावा तनी। बतावा, हाँ, सर गोर बचाई तो और जो के काल बचे, मैं जो का काल, गोरुएन से। काल, गोरुएन। या, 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 ता भाषण, या। या, खाली कर। ता भाषण देख, हमका बहुत बीच, बगला, बहुत बीच हमका बहुत। तो हाँ, क्या मैं को हमका ना पसंद आओ, ठीक है? मैं कम पसंद ना, मैं काम। कम पसंद था हमका। तो कम पसंद ना बाटे, पसंद है कम का। 2 मीटर की है, लुंगी पहन ले, अन्ना बन के घूमा। जैसे सारे के ये गंवार बन के आया है। तो शेख है, तीन कल करा। हम शेख ना है नाम, हम बेवकूफ ही हम। तू अपन काम संभाल करा, हमका जिन बोला काम का। चाहे तू सरेख हुआ, चाहे ना, चाहे तू बेवकूफ हुआ, चाहे ना। घरवा अगर तू रहबे, तो घरवा कमवा तोका करे के पड़े। समझ में आ कि ना? नहाए के पूजा पाठ के नहीं है। माई रे, पर्वत पे गोरू पड़ा रहे ने, जाके पूछ लू, पर्वत पे गोरू पड़ा रहे, दीपको के जाके पूछू, 15 गोरू पड़ा रहे, 15-20 ठी, सबनो को आगे सब चर के बैठा दे यहाँ हूँ मैं। जब खेतों में ना तैयार रहे, ना भय रहे, इन बैठ के हेलबे। हम मक्खन वाला चला, चला। माटी खाएंगे। हम मक्खन वाला चल के। ना दे। देखा भाई, हमारे इनका काम तो बांट दिया, माई इस काम चले ना। सुबेरे हम गोबर फेंका, हम कोयर चलाओ और गाय लगाओ, ओकरे बाद हम चला जा खेते। हमहू मनई है, हमहू रख के घूमे टहरे जानी थी, तो बस ई गोरुआ पछौरू में लगा रही गोबर फावन में। ये पानी भरे, का कहा थे, कोयर बाले। नाही। हाँ, तो हम पानी पिया देबे। कुछ घर में काम। हाँ, तो कल घास लेके चलाबे, पानी धर देबे। तो माई के साथ हाथवा के बटाए? अच्छा, भात सदे, कहाँ बंधन चले गए हम? यही तो बात है हम। देखा तही, वह घड़ी का? में, घड़ी में देखा बा? हाँ, 11 बज गए ना? हाँ। अब अबे तक दुई आलू छोला देउ, तो तड़का काट देउ, तो भाजी कटाए देउ, तो बेचारा बने न लेती। तोसी हम हार गए, तुमको बस दिन हम करूँ, चुप रहा तू। तू हमसे का हार गया, हम तोसी हार गया ही। हम तोसी हार गए। तो का वचन सुन के? तोसी भगवानो हार गया है। ले, ले, खा लिए, ले, ले, खा ले, आवा दबा। दिमाग खराब करत है। तोसे बात करे बेकार बात है, तोसे का बोले, तोसे? काम करवा, खाई के बने। जाते ही हम दोनों जने फिर जाते बाहर काम करे, तू यहाँ घरे खाना का बना लियो। आए? हम तो को काम के क्या बताई? जा, जब हम बनाए पाओ तो खा जाए, नहीं तो कोई से भूखा रहा। माई रे, बनाई दो, बहुत भूख लाग गया, तो का पता ना बाटे, ठीक है? कामो ले दिया, खाना ना बनाबो, तो का हम दवाई खियाई दी थी, तू दौड़बू। हाँ। ठीक है? दवाई खियाई दे, दौड़ब खूब। हाँ। जो खड़ी ना होई पाओ, तै दौड़ब। नहीं, दौड़ते न रहबू, खाली चलबू, फिरबू, खाना बनाबू, ये तो पुलिस चौकी में जाके पुलिस में भर्ती हो भी ना दौड़बू। जाते हम दोनों जने आए, जाते बाहर काम करे थे। जा, जा। हाँ, चले। चल, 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 चल। चल, ठीक। बकलोल। चला यार, कत्तो घूमी आई, यहीं घरे बैठे बैठे चलते ना, चाहे जा चला। हाँ। हुआ घरे सब काम कराएंगे नहीं, माई हैया खाना बनाउबे करे। हाँ, खाना सब बन जा आराम से, कोई दिक्कत ना बाटे। चाहे जहाँ चला। अच्छा बतावा यार, ऐसे कैसे काम चले यार? कौन काम चलक बाटे हमा? अरे यार, शादी ब्याह करे के है कि बस ऐसे रड़ुए सारी जिंदगी रहे के है? जिंदगी में जे आए बाटे के से परा के शादी ना कर, सब से परा। मने बुढ़ा गए, शादी ना भय बा। केहू सोचते ही ना आया है यार। माँ सोचे का बात है, नसीब बाटे, हो गए तो हो गए, नहीं तो नहीं सही। अरे का सही है, हियाँ देखा यार, सब हमका लोल लोल कह के बोलावत हैं, तो का बकलोल कह के बोलावत हैं, तो का हम लोल है, तू बकलोल है यार। किस्मत ठेला आते, कुछ भी बोल ले, अब बोले से मने क्यों छोट ना हो जाए, छोटा हो जाए मने। अब संसार में रहे के मन ना कहत यार, सही में। तो कहाँ चला जाए, बोला, कहाँ चला जाए? अरे चला के तो घूमिए, रत के मनान हो जाए, एकांत में बैठे रहा, थोड़ा शांति मिला, जानता है? कहाँ के चला, कुछ हवा बचे से लागे, कुछ आओ चली, कतो शांति मिले, हुआँ किनारे बैठे रहा। चल फिर। हाँ, घर में तो शांति चली जात ही। घर में और टेंशन बढ़ी फिर। बोलबे यार, तू तो जैसे हाँ, यार। तब बोले ना, हम बोल, तब बोल हम। तो ऐसे जिंदगी भर रड़ुआ रहा होई अपने तीनों जने। ब्याह कर, कर ना ब्याह कर भैया, का कम का पसंद करम का भैया? अरे भैया, तै पगलान तो ना है रे। भैया, हम पगला है भैया, हम तज नहीं करम भैया, हम तो ब्याह के। तू हमार करवाई देहा, तू चाहे करा, हाँ, चाहे भैया, ना। तो कह तू। ठीक है। तो कह भैया, हम तो भैया कह दे भैया। हाँ। हम तो कह भैया हम। ए बिना तू सनकी शोल्डर हो गया। हाँ भैया, सनकी है ये, एकदम सनकी हो गया हमारा। ये बिना तो का बकलोल कहा थे। हाँ, हाँ। भैया, हम है ये सब, सब भैया हम। चला चुप रहा, अच्छा। आवा ही बैठी जा, यहीं शांति मिले जानता है। हाँ। एकदम हियाँ कौनो शोर शराबा ना बा, कौनो घर की परेशानी ना बा, कौनो चिल्ला चिल्ली ना बा। चला, ठीक है, चला। ठीक है? ठीक है। हम तो कहत रहे यार, बियाहवा तू कई लेते। अरे भैया, हम कह रहा कि ना करा भैया, ना करा। जिंदगी से यार बड़ी ऊब आवती है अब। जिंदगी से बड़ा कुछ बा नहीं। यार बा बहुत है, पावे वाला चाहे कहे कि ना बाटे। का ले बिस्कुट खा ले। कौनो खुशी में भैया? अरे बस ऐसे हम कहे बैठा ले खा ले। ले भैया, ले खा। खा, खा। खा, डेरा ना खा। का हो? तू तो कहे यार, हमार लड़को मुँह बा बिस्कुटवा में। देखा था ऐसे खा लेता। हाँ? धीरे जा, कहाँ? अरे भैया। थोड़ा पेट धोया। का भैया, का बा? खा मत, खा दे, मारा बक। दिमाग ना खराब करा, करा। पूरा मन खराब कर लेता हूँ। लइया के मुतवा पिया दे गिलासे में। अरे मुतवा का पिया दी? तो का ये सब मिला रहन खिया बरे? खा लेता यार भैया, बस लड़को तो मुते सब रहन। मैं खाओगे मार, खा ले, खा, खा ले, करके। दिमाग ना खराब करा, नहा धोए के पूजा पाठ करके निकरा है, आ ये तू मुतरौनी के हमका बिस्कुट ले आ खियावे। लड़किया के मुँह बहुत शुभ होत भैया, बहुत शुभ होत है, खा ले। तो पी लेवा करा गिलास में रोप के, दिमाग खराब करे यहाँ। हियाँ हम सबको आए शांति मार के, हियाँ साले के शांति मनाओ भी ना, हम अच्छा लागत आज हियाँ एक मुतरौरी बिस्कुट लइया खियावत हा। हम कहे बैठा बस शांति मार के खा ले। तू धई के हुरे जाता, तोका पता ना चलती है। हमका का पता चले? पौते मान दलद रोग ना पेट धोए आ धई के हुरब चालू कइ देहे यहाँ। अरे कोढ़ियल बड़ा मया लइके चला आया, मुतरौरी बिस्कुट खिया बरे। दिमाग ना खराब करे अब, चला हियाँ से। चूतिया आदमी। लो एकदम कंजड़े आदमी है तू। उठबे तोरे चुंगरा पकड़े यहाँ। ये, ये, ये। साले के मुतनौरी बिस्कुट लइया आया कि आवा। मर सारे एक लात में भराए परबा तू। रहा दे यार भैकरा। कंजर साले। हेलकट। सारे वो मुतनौरी बिस्कुट खियावे आया। ना बिस्कुटवो बेकार कइ देन, खाबो ना भाई। ले ले हुर ले। मालिश। अब तो बिस्कुट हमार बेकार कइ देहें। हमरो दिमाग रहन खराब, इनका बेचारन का ले आए के मुतरौनी बिस्कुट खवाए देहें और सारेन हमका मरबो भएन। का करी, उ सार रहन आगल पागल रहा, वो हमका फंसा दीस। आज से बाद ऐसे गलती कबो ना करब, हम हाथे में मुतरौनी बिस्कुटो लेबा। अब जात ही हम घरे, आज से ऐसे गलती ना करब।